आज तो लागत है यही गाँव में यहाँ हम करोड़पति होबे कबाड़ से। ए, हे बाबू, हे। ए भैया, ए भैया, जैसे साइकिलिया कुदरवा लइ लिहो, तो 230 रुपया दिहे रहेन, तो हमार भर्तिया तो दइ दो बाबू। अरे दादा, अरे बाप रे बाप, ना दियो। ए कबाड़ी वाला, कबाड़ी वाला, बेच डारो टूट फूट, लोहा, टीना, प्लास्टिक, जूता, चप्पल, घर, दुकान, मकान, पाड़ी पाड़ा आ गया आपके गांव में, आपके शहर में कबाड़ी वाला। सब कुछ खरीदेगा, जो भी बेचना है बेच डालो, ट्रैक्टर, ट्राली, जेसीबी, सब कुछ ले लेगा ये कबाड़ी वाला। हाय ले, हाय, हाय, वारे चलो, ओकरे खेतवा में चली जाओ। ओ, कबाड़ी वाला आया है। चली तो कबाड़ी बेचे, चटर पट्टी खाब दादा। ए कबाड़ी वाले भैया, ए कबाड़ी वाले भैया। हाँ, का कबाड़ी हो? कबाड़ी लिया था? मने और का बिलगात ना है तोहरे, कबाड़े तो खरीदीत है, और कुछ लीत है, सोना चांदी खरीदीत है? हमहू कबाड़ लाइब तो हमहू से लेबो। मने तू कौनो राजा हरिश्चंद्र हो कि तुमसे कबाड़ ना खरीदब? कबाड़ लइके अइबो तो कबाड़ बिल्कुल खरीदब भैया, कामे है हमार वह। तो का भाव है लोहवा और प्लास्टिकिया, का भाव है? हैं? लोहवा प्लास्टिकिया का भाव है? लोहा है 40 रुपया किलो। हाँ। और प्लास्टिक है 30 रुपया किलो। हाँ। हाँ। तो ओकरे मतलब लोहा लेके आइब हम। अब चाहे लोहा लइके आओ तो लोहा के दाम देबे, हाँ। अब प्लास्टिक लइके अइबो तो प्लास्टिक के दाम देबे। हाँ। हाँ। तो यहीं रुका रहबो? हाँ? यहीं रुका रहबो? अरे मर्दे, यह सिवनवा में तू कहाँ पाई जाबो लोहा हो? चलइ दो हम्मे गाँव में यहाँ। हम लेके आई, जुगाड़ लगा के लेके आई थे ना। अब जब ना लइके आओ तो साले पटक के मारब यहीं। हम लेके आए, हमें चटर पट्टी खाए खाए। अच्छा ठीक है, तब जाओ लइके आओ, हम रुकी थे यहीं। ना भैया। हाँ, हाँ, तू जाओ लइके आओ, हमार काम है खरीदे के मर्दे, तू घर दुआर बेच डारो तो खरीद ले। सुबहिए से ही में मारो, लेकिन कौनो पानी नहीं लावे वाले हैं। इतना खेत हम गुड़ भन, एक मिला नहीं। अरे हे काका, हे काका। का भरे? अरे तू कब से ये खेतवा में बाटे हो? अरे बाबू, सुबहिया से हन हो। अब टंकी के पनिया खोल आए रहे हो, पूरा घर भरे में पानी भरा है तोहरे। पानी भरा है? अब घरे भरे में ना है, पूरा गाँव में भर गए है। जल्दी जाओ, नहीं तो जाए के पड़ी जियाल। हैं? हाँ, जल्दी जाओ। बटनिया नहीं कौनो बंद किहिन रहा का? अब तू जानो, तोहरे घर वाले जाने, जाओ जल्दी से, जाए के पड़ी जियाल, जाओ, जल्दी जाओ काका। ए भाई, कवन रहा, मने बटनिया नहीं सार बंद की। जाओ काका, हमार काम होइ गए, हमहू चली। चटर पट्टी खाए के व्यवस्था होइ गए, जाओ। कैसे आखिर इतना पानी बहि गए कि गउँवे बहे लाग दादा। ई तो कहा था कि जियल जाबो। हैं? यार, लेकिन हम मोटर लगइबे नहीं किहन, तो कैसे के बंद करी और कैसे गउँवा बहि जाई? ए सार चूतिया तोने बनाए दी सो। चली देखी पापा, ई सार कहाँ गए? मने सनकहवा सार चूतिया बनाए दी सो। हाँ? हाँ? ई बाप, कुदरवा का भय हो? यही सारे सनकहवे का काम हुए। हो देखो बहनचोद कुदरवे लइके भाग गए। मिल जाए सरऊ, मिल जाए तो बताई था उन्हें। बड़ा वाहियात आदमी मिल गए यार, बताओ साला। हैं? हेलो कबाड़ी वाले भैया। हैं? ए भैया। हाँ। ऐसा है, ई कुदरा हम न लेबे। ई का है? अरे यार, नीके कुदरा है, तू कहाँ से चोराए लाए हो? मने हमें चोर ओर समझाओ का कबाड़ी वाले भैया? हैं? तब मने ई कुदरा कहाँ पायो? नीक कुदरा तू कहाँ पायो? नीक कुदरा के बेचत है कबाड़ी से? तोहे लिए के मतलब है कि ना है? हैं? लिए के तो मतलब है भाई, हाँ। खरीदे के तो मतलब है, हाँ। लेकिन अब्बे कहूँ चोराए के लाए हो, हाँ। और वो आवे छोर लइ जाए हमसे, हम तूका पैसा दइ दी तो हमार का होई भाई? तो हमार गारंटी है ना ओकर? हैं? ओकर हमार गारंटी है ना। तोहार गारंटी? हाँ। तोहारे कुदरा हुए पक्का? हमारे कुदरा हुए, मने अम्मा हमें रखे रही, उठाए लाए ना, चटर पट्टी हमें खाए के ना। चलो ठीक, हमें का करे के, यहर लाओ, यहर लाओ, रखो। कई रुपया भाई? कई रुपया का? 30 रुपया भाई, कहूँ मने बहुत ज्यादा भवा। 30 रुपया बस? तो? तनी और दे दियो। तीन ही पाव है। तीन पाव है? हाँ। ये, या लो, पकड़ो, पैसा पकड़ो। जाए चटर पट्टी खाए। हाँ, हाँ, जाओ, अब चटा पट्टी खाओ, चाहे जहर खाए लो, हमसे का मतलब है। ए भैया, कबाड़ी वाला आ गया आपके गांव में, आपके शहर में। बेच डारो टूट फूट, लोहा टीना, प्लास्टिक, जूता, चप्पल, घर दुआर, मकान, पाड़ी पाड़ा, आ गया कबाड़ी वाला। चलित है सरऊ, आज मिल गए सनकिहऊ, तो मारब अइसन एड़ा, मिलाइ जइहें बहनचोदऊ। मने एतना बढ़िया हमार कुदरा रहा, पता नाहीं चला कहाँ गए। सारे के हम कहाँ से हम छोड़ के चला गए, हम्मे चूतिया बना के सरऊ गए रहे। अगर आज मिल गए तो आज उनका भूभुन हम फोर देबे। हाँ, सोचे रहन 2 रुपया मिल जाए, चटरपट्टी खाइ लियब, और 30 रुपया लेवे चाहिए, छोला भटूरा खाबे अब। हाँ। ओ सार ककवा सार आवत हो, अब का होई? हाँ। ये सारे सनकिहवा, का भा रे तोका, का भा? अरे काका, तू हम गाँव में भेजे रहे, घरा तोरे। हाँ। वो आर्यन बनवरिया सार आए, मार के कुदरवा छुअल लइ गए, वो कुदरवा ई गोड़वा मरबो कीसी, और तू वहीं गरियावत रहा सार। गरियावत रहा? हाँ काका, बहुत गरियाइसी, कच्ची कच्ची गारी गरियाइसी बनवरिया सार। अरे कैसी गए है ससुर, बतइबे कि खाली रोइबे? अरे काका, वही बसवरिया वरियर गए है सार। बसवरिया कोरिया? हाँ, जल्दी तो ते ध्यान से हमार साइकिल देखे, हम आइत हन। जल्दी जा। आज मार डारब सरऊ के। रहा बनवारी, तू कहाँ गयो सार? हाँ, गयो सरऊ, चूतिया समझे रहे, हमार कुदरा बेचे रे, अब यार अब जाई साइकिल बेचे और पैसा होइ जाई। चली अबहिन भंगरो वाला वहीं कहूँ होई। ए बाटली भंगार वाला, बाटली भंगार वाला, आ गया आपके गांव में कबाड़ी। लोहा बेचिए मात्र 40 रुपए किलो में। ए कबाड़ी वाले भैया। हैं? का हो? फिर तू आइ गयो? हाँ, हेलो। हैं? बे साइकिल? हाँ। अबकी कहाँ से माल लाए रे साइकिल? का मर्दे, हरदम चोरे समझत हो, तुहे खरीदे से मतलब है कि का हो? ओहो, खरीदे से तो मतलब है ये। चल ठीक है, दे साइकिल दे दे, ले लेबे। कितना रुपया कर देबो? ज्यादा ना, 100 रुपया लायक ही। नाही, तब रहाई दियो। हैं? फायदा उठाओ हो तुहूँ। ए यार, चल ठीक है, 200 रुपया ले भाई, छोड़, चल निकर हियाँ से, हाँ, चल। 200 दे दियो। हाँ, हाँ, चल। हेलो। छोड़ दे साइकिल। लो। एक बात बताओ। हाँ। ये कुल सामानवा तो लावत कहाँ से है? अपने घर से लाई था, और कहाँ से लाई था? मने? हाँ, अपने घर से लाई थे, हमरे घरा बड़ी भंगार है। जाओ साले कहूँ चोराए के लाए होयो, कोई हम्मे पकड़िस कहा चोरी के माल है, तो साले तूका हम पटक पटक मारब। नाही, नाही, क्यों ना पकड़ी? आओ है। हाँ, हाँ? कबाड़ी वाले भैया, हाँ? मोटरसाइकिल लेबो? अरे, मोटरसाइकिल? हाँ, है हमरे घरा। हाँ, हाँ, ले ले, ले ले, मोटरसाइकिल का, घर दुआर, मकान, दुकान बेचत हो तो बताओ। अच्छा। हाँ, सब ले लेबे। ए, यह ल्यो। 100 और दियो। 100 और? हाँ। ए, यह ल्यो। हाँ। ठीक? हाँ। रखो। हाँ। आओ, अब निकरो, निकरो। अब और कुछ लावे को तो लाओ। तो काम बनि गवा। कुदरा बढ़िया वाला मिल गए और जो है साइकिल मिल गए। अब ई सब करी नीचे और साइकिल पहिले हम लादी और ओकरे बाद फिर गाँव चली। गाँव तो बड़ा मजेदार है यार, बताओ हियाँ यक्के आदमी इतना सामान बेच डारिस। और कहूँ दुइ तीन मनई जो वैसे मिल गए तब तो भाई हम माला माल होइ जाबे। ए, लद जा भैया। हाँ, लद गए, लद गए, लद गए। हाँ, चलो भैया, आइ जाओ, आइ जाओ भैया, कबाड़ी वाला आइ गए। आज तो लागत है यही गाँव में यहाँ हम करोड़पति होबे कबाड़ से। चली थे गाँव हले से पहिले जब अत्ता सामान मिला तो सोचो गाँव हले के बाद का होई। आ जाओ भैया, आ जाओ, आइ गए कबाड़ी वाला, आइ गए आपके गाँव में, आपके शहर में। 40 रुपया किलो लोहा खरीदे। आ जाओ भैया, आ जाओ, आ जाओ, बेच डारो सब लोहा, टीना, प्लास्टिक, जूता, चप्पल। चली अब गाँव में यहाँ। अरे एक मिला साइकिल बेचिस रहा, यही का बेचबे हैं? का भैया, मोटरसाइकिल बेचबे हो का? अरे मोटरसाइकिल नाहीं, बता कि साइकिलिया तुहे कहाँ से मिला? हाँ, साइकिलिया कहाँ मिला? हाँ। अरे बाबू, कबाड़ी होई, कबाड़ खरीदी थे तो साइकिल मिला है, कबाड़ खरीद्या हन। और काव काव खरीदे हो दादा? और काव? हाँ। अरे भैया, तोहार गाँव लेकिन बड़ा नीक है भाई, पहुँचते बोहनी होई गए। हाँ। एक आदमी आवा, पहले कुदरा बेचिस, हाँ, हाँ, और ओकरे बाद फिर लइके आवा चमचमात साइकिल बेचिस। देखे आहन, उहे देखे आहन हमार भैया। अच्छा, रखो, रखो। कि कौन बेचिस है? हाँ? के बेचा है? अरे, एक ठो लौंडा रहा, अत्ता बड़ा तनिक करिया करिया। नकिया चिपटा रहा? हाँ, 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 नाक चिपटा रहा, सही कहो। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ, हाँ। तो खरीद लिया। हम कहा, "भाई, बोहनी कइ ली, गाँव बड़ा बढ़िया है भाई, जब गाँव के बाहरे इतना सामान मिल गया, तो गाँव में अलग बात, तब तो हम मालामाल होइ जाबे।" मालामाल तो होइ जाबो अब्बे। हाँ। अब्बे तोहार ही करोड़पति होइ जाबो अब्बे। अरे भैया, बहुत नीमन, सब पूरा होइ जात भैया। बस अब्बे तनिक घरी में अब्बे करोड़पति होइ जाबो। चलो बढ़ो। अच्छा, ठीक, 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 ठीक। तुहूँ कुछ बेचबे हउ का? अरे तू चलो, हम आइत है, बता। हाँ? का बताई भैया, चली गउँवा में, यहाँ कहत रहा, "आओ दोसवा करोड़पति बनाइत है।" लागत है ट्रैक्टर वैक्टर बेचबे है आपन। आए गे भैया, आए गे कबाड़ी आपके। ए, रुक। का भैया? रुक, साइकिल उतार। साइकिल? साइकिल। हे, हे, एक मिनट, साइकिल काहे उतारी बाबू, हम खरीदा है। खरीदा हो तो तोहार भाषा कौन है? गहना गुरिया, खेत बारी, ससुर 10 रुपया का भंगार वाला तू गहना गुरिया ऐसे बेचबो? हाँ। गाँव के लड़कन के खराब करत है। उतार रे साइकिल, उतार। ए, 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 उतार, उतार। अरे हे भैया, हे। ए, हाँ? ए, हे ना, साइड में होइ जा ने, मारब कपार फाट जाई। अरे बाबू, पैसा दिया हन भैया। पैसा दिए हो तो जाओ, जेका दिए हो तेसे लियो, नहीं ठेलो अब छुअर लिया जाई। ए, हाँ। ए, दादा रे दादा। का कितने में खरीदियो? 200 रुपये खरीदा है, और कितने में? 200, 200 का साइकिल आवत है नहीं? अरे हाँ? दादा, तब कितना रुपये के भंगार में खरीद ले भैया? 5000 का साइकिल 200 रुपये में। उतार, उतार, हाँ? उतार ठेला वाला का। ए भैया, ए, ए, ए बाबू, आपन सामनवा लियो, हमार ना फेंको दादा। और ना फेंके, साले चोरी का सामान खरीदते हो। ए भैया। जानत हो कि चोरी का सामान खरीदब कानूनन अपराध है? हाँ? अरे तो हम कहूँ जानत रहन कि चोराए के लावा है भैया। आखिर अगर चोरा के ना लाए हुआ तो 200 रुपये तोसे बेचत बे? ए, तेरी की सही बात है, सही बात है, ले जाओ। अगर गाँव में नजर आइ गयो तो तोहार घोड़नसिया छेद कइ देबे। अरे दादा रे दादा। सुबेरे से दाना पानी हम नाहीं करे पाए। उठा बा, उठा, उठा। साला नमय कुदरा मने मार। ओ तोरी की, बिलाई गेन, बिलाई गेन हम। ए, हे बाबू, हे। ए भैया, ए भैया, जैसे साइकिलिया कुदरवा लइ लिहो, तो 230 रुपया दिहे रहेन, तो हमार भर्तिया तो दइ दो बाबू। अरे दादा, अरे बाप रे बाप। ना दियो, ना दियो भैया, ना दियो। अरे दादा। गाँव में हले ना दोबारा। अरे, यह गाँव में यहाँ हम घुल्ली करे ना आई मर्दे। बताओ, मने हो देखो, 230 रुपया के नुकसान कराइ लिहन। घुमाओ, घुमाओ मुरारी, ठेला ही लागे, घुमाओ, नहीं तो गाँव में बिलाई जाबो तू। तू से बड़ा बड़ा चीटर है यह गाँव में। करोड़पति छोड़ो, तू रोडपति बन जाबो, रोडपति। चलो अब यह गाँव दूसरे गाँव में।